एक्शन। बतावा, हम कब से तैयार होइके बैठी है, हमार मेकअप खराब होता। ए हैजा गाड़ू का जानी कहाँ घरे घरे घर हो देत हैं कि समझ में नाई आवता कि हाँ चले के बा लड़किया देखे कि ना चले के बा वो लड़कवा देखे, हैं? बतावा, हमरे मर्दवा के जैसे कुछ समझे में नाई आवत कि का करे बा, का नाई, हैं? बतावा, घुमरी घूमत हन घरे घरे, और मार गर्मी के मारा सुलगौना, ई भगवानवा मौत के काँटा नाई कहत रच के हवा बही, हैं? हमार मेकअप खराब होत बाटे है। अरे राम हो, हे भगवान, हवा बहता ना। मरा हन। कहाँ है रे? हे तो बैठी है। कहाँ है? तोहार आँख फूटी देखात नाई बाटे, हे मड़ैया में बैठी है। अरे, हम सरवा कुल घर हेर डारे। कहाँ है तई, ये क्या करे बैठी? गाँव ओराइ गया, घर हेर डाला, गाँव ओराइ गया, घर दई के। नहीं का, बहुत चरचरात बाटे। चरचरात ही। चलबा कि ना चलबा लड़कवा देखे? कहाँ चले के बा? अरे लड़कवा देखे। तो लड़कवा देखे हम जाब तई? हम जाब। तू जाबा तो हमहू चलब। जाना? या देख करे, ई कौनो नई स्कीम निकरी का? कैसन नई स्कीम? अरे दुनिया जात बा, हम ना जाबै? हैं? नहीं, जब तोर बियाहवा होत रहा, तो हमें देखे खाली तोहरे बाबू और तोहरे मौसवा आए रहेन। सुना। अब लड़किया देखे चले बीजे, तई का करे जाबे? तो तोहार माई बूढ़ ठेल हमें देखे थोड़ो जातिन, रहिन जाए ले, हैं? बूढ़ ठेल के जरूरत ना रहे। ए, हम नहीं नौकर है, हम ना जाब देखे। नहीं, तोका ना जाब, हम अकेले जात बाटी, हम काका के सवाचे बाटी। हम जाब, कक्का जाए चाहे जिन जाए, लेकिन तू जाबा तो हम चलब, जाना कि नहीं? तहन चली, हम ना जाब सारे के। अरे, अरे। नहीं, बरे गाँव देश काव कहे भैया? काव कहे गाँव देश? भगवान दुई पहिया बनाएन, हाँ, एक रथ में दुई पहिया बनाएन, मर्द मेहरारू, हाँ? तो बतावा, तू जाबा तो हम ना जाबे, हमार जरूरत नाई बाटे। हम तो बहुत परेशान है। हाँ, तू परेशान ही रहबा हमें देख के। कहो, पहले हम जाई लड़किया देख ले, लड़किया पास होए कि ना पास होए, ये पहले ये रेले चली जाइए। तो हम देख लेब तो कोनो बेजाय हो जाए, हम ई पूछत हई, हैं? हम देख लेब तो कोनो अशुभ हो जाए? अशुभ ना होए, गाँव देश रान पड़ोसी भियान काव कहिए, मेहरारुआ मलिकाना करत बा, मेहरारुआ लड़किया पास करत बाटे, एकर सारे मेहरारू गुलाम आ, कुछ चलता ही ना बे। दुनिया के मेहरारू मलिकाना करत हईन, दुनिया के मर्द मेहरारून का गुलाम हईन, कतो हईन? ई तोहार देन ना होए, ई जवन सरकार ना, अब मेहरारू के नाव राशन कार्ड कई देत बा, आ जेतना स्कीम आत कुल मेहरारू के नाव, आवास मेहरारू के नाव आ जात बा, यही के नाते न तोहार मन ज्यादा बढ़ा जात बा। तो जब कुल जानत है, तब का मार छछात भभात है? केथा बदे? नहीं जाए के ना बा। हाँ, जाए के बा, हम चलब। कैसे करे? अब जब लोटइये के बेटवा के बियाह रहा, ओम्मे तय माने ना, बराते चली गए। हाँ। और जयमाल में जब आशीर्वाद देइ के भा, तो गऊ बवाल कराई दिहू। बवाल कराए देहे? अब बवाल नाई कराए देहे? का भा? जब हम तई गए ऐसे फूल देखे, तब लग तेरछा ताकइ लागू, बुढ़वा सार पगलाइ गया, भा बाहर दंगाई वो साला जयमाले पे। इहे तो तू ना जानता, जौन चीज दिखत है ना, उहे बिकत है। हम वही लायक रहे, बुढ़वा देखेस, तो का बेजाय केहेस? नाई देख, कह रहा है, हम जात है लड़के देखे, चल। तू रहाई दे, तू रहा, लेकिन हम ना मानब। हमार बिटिया हो तो काहे हम ना जाब दामाद देखइ, जाबइ करब। एक तो बड़ी परेशानी बे। हमें देख के तोहे परेशानी रहबइ करे। अच्छा, चल, चल भाई, मनबे न त इतनी बेर तोर रंग ना मिल। अच्छा, जब चलइ के रहा, त कमई मेकअप की हो तू, कमई लिपस्टिक लगाए हो तू? काहे कमई मेकअप करी? अरे, रास्ता पैड़ा चल के जाब, केहू देखत काहे छछुन्नर आवत बा। ऐसे रस के चार मेहरारू, मेहरारू जाबे त न निक लागे? हाँ भाई, जब तक लवंडा न सारे झाँके लागे, तब तक उ मेकअप, उ सिंगार कौने काम के, जब तक केहू देखे न। हाँ भाई, देखे लायक बटबा केहू। खब्बा एस मोह तो अरे जाता, हमरे बराबर हेरे लगबा त नौनरी सूत लागे, जाना। आया है। अरे हमरे यस रहा तोहार ठेकान लग गए। अरे चुप रहा, नाहीं हम बोलत हई ना, हमरे यस रहा गाड़ी हरदी लग गए, जाना, ना तो बड़ेरी के दिया बिनता। हाँ, न कजनी के समझा? जगह तोहार बाबू दुआर देखे होते न। अरे जाता, तब तो माई बाप इनकर मनावत रहन कि हमरे बेटवा गाड़ी कैसे हरदी ले आ गई। अरे हमरे यस रहा कि हमें आए जना घर बस। हमरे गोड़वा में बजत रहे, हम करता ही नहीं आए रहे। अरे, अरे, अरे। चल, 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 मानबे न तै, चल। हाँ, मानब ना, हमें चले के बा, चला। चल। चला। हाँ भाई। दिमाग खराब के हैं। हमें देख के इनके पता नहीं कितनी जलन रहत है। बढ़ी आवा, जयमाले पे ना जात बाटू, चीनी काढ़त बाटू। हाँ, चला। बढ़िया। तेज चले लगबू त गड़बड़ाई जाए का सेटिंग? सेटिंग ना गड़बड़ाई जाए, चला, दिमाग ना खराब करा। चला है, चला, साइकिल से चलब। साइकिल से? और का? अरे, और जौन बाबू गड़िया देहे रहन, उ का भई? जवन बाबू तोहरे गड़िया देहे रहन, ओका भाड़ा दिहे बाटी। गहन जौनपुर, 10 रुपये किलोमीटर भाड़ा दिहे बाटी। तोहरे बुद्धिया में पाथर परा बा, जानत रहा कि आज जाए के बा कतौ न, हैं? जानत रहे? हाँ। अरे जानत त रहबै कि हे लड़किया देखे जाए के बा त साइकिलिया चला, चला पेट्रोल बचे, और ओकरे बाद आराम से तुहे आगे बैठ ले, गाना गावा, हम उकवारी भरब, और दुनू जने रेले चला चली जानू, आओ बैठा। एकदम दिमाग खराब होइ गया तोहसे हमार। का गाड़ी रह के? खराब हो गया? गाड़ी बैठे आए हैं, गाड़ी बैठे ले मुँह बा। तोहसे खराब बा? नहीं। तुम दिमाग तो खराब कर। ऐसे मुँह बनाए हैं। अरे जाता रुखान यस खटिया के पेरुआ ऐसे मुँह बनाई के कहत है, हमार बाबू करबे न करते न, हम कहे जाए बापे गरीबी है, हम चली आए जाना, और हमार बाबू तुम्हें पूछते न, समझा? चला। ओहो। चले बैठ, आगे बैठबे पीछे? चला डकायल तब ओहरिया ओहरी, कैसे चलबा ऐसे ही? बैठ ले तू ना आए। अरे चला डकायल सड़किया पे लेके चला, तब ओहरिया बैठ ले, चला। हाईवे पे? तब का? हचका लागे। अरे देखा त हमार 20 ठो नारी पनारा खाना बाटई है। नाई डंडवा गड़े। तब का गड़े नहीं? एक मारी गाड़ी रही त गाड़ी लइ गयन कानी के का मरे भी देता क्या आई हन। मरे भी दिया। एक नाते कहा था तय रहा हम चला जाए देख। अरे हम चलब चाहे हमें पैदल ही चले के पड़े का, लेकिन हम चलब, चलब। हाँ, भाई, चला। ओठ लाल करे बाटू, काहे के जीव माने आवा। काहे जीव माने, चला। चला। बतावा, कवन बेला हो जात है, कहे रहे भैया रची जल्दी ही आया, मनई अपने काम धंधा ना जाए, इसे इतना लेट आई है और काम धंधा करे को भाई, आलू खेत बनवे के बाटे, कैसे करब कुल, आज हमें लागत दिन जवन है, इहम चला जाए, आज कुछ करे धरे के ना मिले। ए डंगरा, डंगरा रे, तनी आउ तो। बला के रची समझाए उमझाए दे, ना ससुरवा लागे उजड्डा ही करे, मारे एकदम पूरा बेइज्जत कइ दिए। डंगरा, यहाँ आउ तनी ते। का बा बाबू? हमार हथियार बा हमार। ऐसन बा, हाँ, तैयार उयार बाटे रे। ऐसन बा, देखुआर तोर आवत है। और ऐसन रहे, सही से एकदम रचिया उजड्डाई जिन के नाच बेइज्जती हो ना, फिर सारा गाड़ी तोरे हरदियों लागे फिर, जान लिए। और ऐसन बा, बनिस को लिया धरे है ना, आवा बिछाए उछाए दिए। का को जात है, जे तब घरे में जब आइए त हम बलाई। ठीक है। कवनी जून हो जात बा भाई, आवत ना है। आराम है कैले क्या कुछ देर। जय हो ससुर के। घड़ी घंटा सोए, रात भर वैसे पहरा देख परत है। अरे बापा रे। बढ़िया बा, पहुँच गए हाथ गए। बैठ लियो, खींचत खींचत सांस तर ऊपर करे ले आ। चला, खाए बदे बरधाए से बायन, तब सांस तर ऊपर करे लागत। खड़ी कर दे। हाँ, खड़ी कर दे। आवा, बढ़िया आवा रच के। परसिया अरे, ले ले, हाँ। कहाँ वे हर भल लखत बाटे बन नहीं। लखत है, जैसे घर दुआर हमका कैसन बा। नहीं, हम कहते देख रहे सही से रहे। हाँ, चला। वही जयमाल के न्याय बवाल जिन कराए। पागल नहीं, हमें समझावा जिन, चला। दिमाग खराब करत रही हरदम। अब तू ना आए। चला। कहत रहे, देखात ना है इनके दुअरवा हो, तब लोग खटिए दिशा पर। क्या राजू, क्या? एकदम चूतिए क्या? चाप दिया तो टूट गए। अरे। एक तो बुढ़ा जाए, वैसे हाथ गोड़ ना सही बा। राजू देखे ना तो गरमाए जात बाटा। अरे यार भाई, वैसे कमोई करत हा त का होए? गोड़वा बैठे का उनके? अरे हम तोहार देखे भरे के तो होत बाटी, निचवा देखबै नाहीं कि हे ओलरा है। हाँ, ना तो तू हबै की है, तने तो हमें डगरे भर समझावत हैं। उन्हें देखे में, उन्हें बैठा दे होता, का तू बैठ गए? देखो, हम जानत रहे कि तोहका देख लेइहे तो नीयत गड़बड़ाई जाए। माने भाई, उन्हें का मतलब का थे, उनका हरिये बैठा दे। एक बात सुन लिया समधी भाई। अरे समधी भाई। हमरे मेहरारू के ऊपर गलत निगाह जिन किया भाई, ना तो हमरे बिटिया के बियाह हो चाहे ना हो, लेकिन हमसे तोसे हो जाए पक्का। हमार उनकर बियाह हो जाए? अरे यार, हम शादीशुदा है भाई, हमार भी उनकर बियाह कैसे हो जाए यार? हमरे लड़के तोहरे लड़की के बियाह शादी होए। ज्यादा सुनत है। ना, हम बहुत शरीफ है, ये में ना आई। एक काम करा, एक काम करा, बहुत टाइम होइ गया, लेट बा, वो लड़की बुलाओ, फट देख लिया जाए। तनी उठता समधी भाई, बिछाई उछाई दे। चला बिछवा ले भाई। जा तू हरिया बैठ। बुलावा। समधी भाई। हो यार, जस्ट बैठे, हरिये बैठे होता, मुड़वारी बैठे राजू, जान था, रात में अपने बड़ा के गोड़वारी नाहीं बैठा है यार। हम कहे, और का हाल चाल बा? तो ठीक बा। हाँ, बढ़िया बाटे। और आपन बतावा? ठीक बा, रास्ता बढ़िया से कटा ना? एकदम बढ़िया से। हाँ, कौनो दिक्कत उक्कत तो ना? नाही, यहाँ आवे में हमें कौन परेशानी होए, बतावा? हाँ, तो भाई, तब और एकदम एकदम बढ़िया बाटे। और आपन बतावा? अपना ठीक बा, बुढ़ाई जाए, ऐसे बीतत बा हो। खेती बारी सरवा कुल करे धरे के बा। अब का बताई, लड़के कमात धमात है, उहे छोटका के बियाह करे के बा। भाई आई हाथ गया, बलाई दे, देख ताक ले। चला, भगवान चाहे कुल हो जाए। चोर ओर आवत है हर? अरे, रात भर हमसे पहरा देता ही। हाँ। चोर को तू बात करता हो, पहरा देख पड़ता है। हाँ, हाँ। तो बहुत से चेक्का उक्का लागत। हाँ, बस ऐसे ही आवत रहे, कुछ पहिरे ओढ़े ना, ऐसे अपन चली आए रच के। अरे, इतना पहिने ओढ़े हो का, तो पहिने ओढ़े ना तो हो बाटा समधी, इतना तो हमरे यहाँ कुल कुकुर बिलार पहिर के डोलत ही, जाना। अच्छा, भाई, दूसरे पर मना एक बात है यार। तो नहीं। बड़ा देख ले हमार, इतना बड़ा बड़ा बा। हाँ, देख ले। बड़ा बड़ा तो नहीं। हाँ, अरे। अरे, काहन खोल के दिखाई दे, तू खोल के दिखाई दे। अरे यार भाई, तो राजू, तू यार समधी भा का अगवा पिछवा झांकत है मेहरा? यार, पूछत है हाल चाल, लड़की कैसे बा? तू यार नहीं राजू, हम देखा ही ना। बिट्टी के पूछत रहेन, चिल्लात हमार। यही के नाते अब तोका लिया के ना आवत रहे, लेकिन तै कूदी रहा थे गोड़े ना। तू बहुत हमें देख के जरा जात रहा हरदम। चौवा हाल चाल पूछत पाछत अरे तो राजू समधी भा, हमहू से पूछ सकत हाल चाल ना। ना, बात ऐसे ना, जैसे बहुत घर के मालकिन मेहरारू होती ना, हम कहे इनसे ज्यादा। जितना हमें नॉलेज बा, उतना तोहे नॉलेज बा? नहीं भाई, हम तो चूतिए है ना, आधा पागल है ना। मर्दन के का पता, मर्दन तो बाहरे बाहरे घूमत रहत हैं, नहीं का पता रहत है घरे का होता। ले ले। का ले ले हो? अरे हाल चाल ले लो, का ले लो? ज्यादा देखत बाटी, बहकत बाटा तू। ना, बहकत ना है। हम कहे बोलावा लड़की वो। ए डंगरा, डंगरा, आवाई। लड़कवा आवत हो भाई साहब। का तुमका ससुर? कहो यार समधी। निक रहा भैया। हम कहे लड़कवा देखत ना का? लड़कवा देखत ना राजू, हमार हथियार पकड़ चाप दिए, गिर पे रहा है तू यार। ओका हमार हथियार यार करा यार। ई हथियार है तोहार? और का राजू, बुढ़ाई नहीं, हमें तो कुछ शंका लागत बाटे। तनी बचइए, हरिया, हरिया, बुढ़ाई जाए, हाथ गोड़ा है हमार हुआ है। अरे राजू, चलाइ देख ले। का भा? दौड़वाइ देख ले। लड़के में हमरे कौनो कमी नहीं आई। जौन पूछे खोए पूछे अब। ना तो हाँ पूछ ले ना, आए हो तू अब मलकिन बन के, का हाँ पूछ ले। जरा तो पूछ ला भाई, पूछ ला, हम तो इनसे पूछते ही जाते। देखा यार, चाप देबा अंगुरिया निकुरवा मुँह में मरी। अरे यार। ए बचइए। हाँ? के अंगुरी बा? एक। ई के ठे बा? और समझे। बस सब बढ़िया बाटे। कहीं देखते हाँ। तब तो हमार से रिश्ता पक्का ही हो जाए। वो का शर्मात है देख, इतना। हमार चूड़ी अच्छी लागत है। अरे, अच्छी लागत, एकदम मस्त बा। कुछ पढ़े लिखे बाटा? पढ़े लिखे बहुत बाटे। अरे, तू बहुत बड़ा बड़ा पहने है। पूरी डिग्री ले लिए है। हाँ। पूरी डिग्री ना ले है, मजे से। देखा। बड़का पर्स ले है। देखा, ये ब्लाउज सियाए है, देख ला। हाँ। अरे, डिजाइन वाला है। डिजाइन वाला बहुत बढ़िया पद्दी लगवाए है ब्लाउज में, जाना। हाँ। तब 200 रुपये सिलाई। देखा था ई। समधी भाई सहूर से रहा, तहूँ सहूर से रहो रे। यार, कन्नी मोहरा का खिया फूट नहीं जाता, जहाँ रहे वहीं हमरे जीरा का। हाल चाल। आए हो लड़के देखे ना तो लड़के देखा। तो बैठा है, देखता कहन इनके बाबू से कुल पूछा था कितना खेत बारी। खेत बारी हमार भैंस गोरू पूछत है, बतावत है। पूछ ले, देखी बेटी हम सपर जाए, इनके हियाँ ना सपरे। हमार मन कहा था। बिट्टी के शांति तो हाँ चली आओ ना। हमार मन का समझे भाई ने लिया जे खेतवा तो दिखाई दे। ना भाई, हाथ जोड़त है, बहुत जरूरी ना है। ये घुमा दिया यो, गलत दिखाई दे। ना रात घुमावे के। दिखाई दे। कहाँ से बचइए? हाँ? अंग्रेजी अंग्रेजी पढ़ाई आवत है। हमार लिपस्टिक अच्छी लागत है। अरे, अरे, लिपस्टिक तोहार तो एकदम एक लाख घटाइए, तो बहुत बड़ा बड़ा पहने हाँ, बड़ा बड़ा। हिंदी या हिंदी कौन कीमत बा आज के डेट में? बताई ना, हम इनसे खुश ना बाई। अंग्रेजी के कीमत बाटे। हम जैसे सरवा पागल लागत ही हो। पागल हबे। मॉल में चला जा तो हम लिस्ट बने कि अंग्रेजी में। पर हम इनसे बहुत खुश ना बाई, का करी? सर्च के लिए जाते हैं। सर्च के का पढ़ा? बियाहवा हो जाए दे हमरे लड़कवा के, तो आई ना तोहरे हियाँ। चला ठीक बाटे, तब तो अच्छा रहे। और का? हाँ, पर रिश्ता हो जात, आना जाना लगा ही रहे। ए बाबू, राजू एकदम लकठोर हा का तू? अरे ससुर, यार ये मसा बैठे रहा हुआ, हम कहे हाँ, उहइ मारत रहन समधिन के। तोहार राजू नियत ना, जब इतना लकठोर। अरे यार, तू हमें झूठो देखा बेइज्जत होते जिन करा करा भाई यार, अब हमरे घरे दुआरे कौनो तकलीफ होते ना भाई। अरे तो राजू, हमहू तकलीफ ये पूछ सकत है, देखत है वही चपका जात बाटा। दूसरे के घरे आए के तू इतना जज्बात दिखात है, अच्छा नाहीं लागत, जाना, मुंह बंद करके बैठा रहा करा। तोरे ऊपर हमें विश्वास ना होत, हम जानत बाटी। अरे तो पूछा यार, पूछ लड़को का पूछ ले राजू, अब कुछ ना पूछब। अब तू चला है बगल भाग। अरे ए बगल चला, तू ए बगल चला, चला तू ए बगल। यही बिदे आए हऊ, नैन मटक्का करे यही आए हऊ, लड़किया देखे आए हऊ। अच्छा चुप रहा, बहुत बोल ली है, ना बोलत है तो। तो हमार इज्जत बनवत हऊ कि बेइज्जत करत हऊ हमें तू? बड़ा तू इज्जत वाला हवे की है कि जब देखा तब इज्जतदारी थरिया पीटत रही बिना मतलब के। अरे समधी भाई, देखा यार, इतना ना बोले चाहे। ओइसे तोहार राजू सहुरवा में खोदत बाटा मेहरारू करिया है हमारी। कुछ कह दे का, कुछ करे का? नाहीं, कुछ करवइया है का? तू राजू वैसे बोला था, देखा हमें बेइज्जत नहीं का, पुरानी मनाई, देखा। अरे यार, तू इनकर आदत ये अच्छा नाहीं लागत, जेकरे घरे जाही वही घरे सरबर करही। देखा, शादी हो चाहे जिन हो भाई, लेकिन रच्चो गड़बड़ी न हो चाहे हमरे मेहरारू के साथ। ऐसा नोरी चला था, पटियो कमजोर लागत है। रसोई चला संदीप भाई, एक ही ओरी बैठ गया था राजू। बैठा। नाहीं, थोड़ा पटियो कमजोर भरी। हाँ, कमजोर कहाँ से, तू हलुक बाटा ना। तो हम बैलेंस तोहार नियत हमें ना सही लागत, पूरा जोर ना दे। नाहीं, खटियो यार, ये सिरेहू कमजोर बुझा ना। उत्तर अच्छी चला जो। पूछ ले जवन पूछे, पाछे सरकता कहाँ रच के और हरी। जब राजू तोहरे बाबू इतना बड़ा लतखोर बाटे, तो तुहू लतखोर बाटा, सही बात। इतनी महुरा ऐसे ही लागत रहा, हरदम बाजत रहा। अरे सरवा पागल, एक ना, घर में बंद करके दाई बेलना, दाई फुकनी, दाई किहुनी, इतना मारा करा ना। आज घर चले तो इनकर इज्जतदारी अच्छे से करब। दाई किहुनी, किहुनी। जूता जूती से मार दे ओकरा। उहे करब। ना तुम्हें बेलनो, बेलनो ना, मुंह सारे फोन नहीं आओ करे कर। एक बात सुना समधी भाई ने, बियाह हो चाहे न हो, राजू ठीक न खाए समझा। तू राजू, बियाह सेट करत बाटे, हम तुम्हारे मेहरारू पटावत बाटा तू। यार देखा उल्टा जिन बोला यार, हम उम्मे के मनई यहाँ, ये तो हम बता देता है। नहीं, उम्मे के मनई तू है यार। तोहार नियत सही लागत रहा। एक बात तोहे बता देते, देख हमरे घरे आके बहुत रोब जिन दे ओकरा, बियाह करे के ओकरा ना चला जा, बता देते हैं माँ। नहीं, ना करब यार, तोरा बिटिया, अगर बिटिया के बियाह होए तो यही घरे होए। न करे के ओकरा ना। सोच ले। हमरे लड़के के पच्चीसन बियाह नहीं जाए हो, हम खुद ही राजू, लड़के हमारे इतना सोना इस बात देखता, चमका एकदम राजू। जे रच्चौ समझदार होए ना, तोहरे इहाँ बियाह न करे। हमरे बिटिया के बियाह होए तो यही घरे होए, लड़का अच्छा बाटे, ना होए। घर दुआर अच्छा। तोहरे कहे बतावा। यही होए। हमार बिटिया हो, मालिक हम हई। तू राजू चाप के वहाँ जाना। ए, देखा है, बुढ़वा वास का देख रहा है। अपने बाप ना हरकत बाटा, मेहरारू के ऊपर हमर ठोकत बाटे। बेच दे रहे हैं, माटी लग रहा, वो झारत रहे। तू राजू मछा मारत बाटा, माछी मारत बाटा, माटी झारत बाटा, भाई, हम हाथ जोड़त है, हम चल, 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 चल। ऐसे देखे यार, निक नाहीं लागत पानी धानी पिए यार, बैठे। ना, पानी ना पियो, हम पानी पी ले। चल रे, चल, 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 देखा, चल। बता देते, ढेर रोब जिन दिखावा करा, इज्जत करता है, सही से बैठे रहा, बता देता है। अरे भाई, हम हाथ जोड़त बाटे, तोहरे ये बियाह करब हम बिटिया के अपने मार समझे, रहे। समझाऊ तू न हो, ना सठिया न है। बियाह होए समधी, हाँ। तब। देखा, हम कुछ लेब देब ना। तोहरे कहे से कुछ न होए, समझा कि नहीं? इतना बढ़िया घर दुआर मिले ना। हमार बराती खाली खियाए दू बस, हम कुल लेब देब ना। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। कुछ दू दिन हमरे कुल बा। नहीं बताओ, घर दुआर वो निक बाटे, समधी निक है। सब कुछ नगद बा। लड़का इतना अच्छा बा, घर दुआर कुल अच्छा बा, मनई परानी कुल अच्छा। का भवा? हे नहीं आवा यार, और तू समझ नहीं राजू, हम कहा था मूड खराब, चल रे, चल, चल, मैं बियाह ना कर, चल, जा चल। भाई, जा, इसका जा। चल, काम चल, रे, बात, चल, जा, जा, रहा। डंग ना रे, तेरा है जी। 25 नइया है, 26 हमार नइया है, चला के ना अरे, दिक्कत बा। तोरे बस अपने चार हमेशा रहा था। देख, अपने बाप को बोल दे रे। अरे, उ तो मान ला शक करते रहता, हम करते हैं, हम मनाई है। तब का है, और करते रहा? यार, और ना करते रहे ससुर, अब मार के एक पड़ाका जाते हैं, बोल, तोहरे गाड़ी हरदी लगवाओ, चेक कर पर आए, दूसरा हमें बेइज्जत करता है, बतावा, जे घरे में शांति से। हाँ, ए, खेते में पानी लेके चला, हम जाते मनाई करे, कहीं के ओकर खेते, खेत ओत में ओकर बनवाए कुल आलू बोए बा।